बहिनी, ठीक है? हाँ, अम्मा। का करत हो, हमरे नहीं समझ में आवे। का करी, कपड़ा पड़ा छाटत रहन है। हाँ। हाँ। अबहीं तो छुट्टी ना पाएन। अबहीं तो छुट्टी पाएन। कहाँ गई? हाँ? कहाँ गई? कहाँ जानी कब? कहाँ गई? अस्पतालवा गए रहन, बिट्टू के पापा को लावे। अच्छा। हाँ। हाँ, तो ए, ई बर्तनवा हमार धरा बा, भा, हमरा धोए ले होते। का? बर्तनवा। तोरे नौकर लागन का? अरे बहिनी, तू तो धोए देबो, कौन मर जावा? नौकर ना लागे, कम से कम धोए दिया तो, हमें तो कहित ना तो है। बताए होते कि हाँ, हम जाई थाना अस्पताल, हम जाई। अरे, तो हम खुदा चाहे तू कहूँ गए रहत, हम तोहार ना कर दी, हमार बूढ़ा तोहार छगड़ी उगड़ी ना खोल देती ना। सही बात तो है। हमका बता दे होती। छगड़ी उगड़ी खोल के चराए लाई थे, बांध दे थे, सब कर अरे, जाना जल्दी चली, अब देर होई गया तो काव करी? ये बात, सही बात है। किंची बिया जान लिया, धोए ना पानी देखत है, तनी वो है, अपन पश्चिम की अब बगल आपन धोए नहीं, तो हमार ना धोए पाए। बताए दिया के रहा ना हमसे। अरे का बताए दे, यही रखा रहे, धोए दे तो कम जरूरी रहा, बताए दे नहीं। इतना इनके वो तो अम्मा बड़ी जा भागा, अपन कपड़ा पड़ा लेके, हम बर्तन धोई अपने चौकी से, भागा। भागा, अपन कपड़ा पड़ा लेके, हाँ, अपन कपड़ा पड़ा लेके भागा, हम धोए लिए। हम जात हैं। जा, भागा यहाँ से। धोए लिए लेके रही है हरदम एकदम जैसे आपन तू माजा धो। तो आप जौन जौन मन कहे तौन तौन करा। अरे हमार जौन जौन काम मन कहे। अरे हम साथ लिए हो। बाहिरा से आवत एक तो घड़ी ना की चौकी खाली रहा इनके मारा। हरदम कहूँ कुछु, कहूँ कुछु, कहूँ कुछु। अब तो छांटा धोआ करत ही। अब तो घड़ी चौकी खाली रहत है। ले तू नहा धो। अब नहा धो संझवा के। अब हम आराम न करो, आराम से जौन काम है, तो आराम से करियो। तो कम ना हो, कम ना हो। हम तो कम हइया है, कम ना हो तो कैसे काम करी? कम ना हो। और का? एकदम ये जान लिया, बाहर से आवे, देख लिया तो एकदम सुखाए जाए। चौकी ओकी एकदम वो भवा रहा, तो ये ना कि झाड़ू लेके किंचे मार दे कि उकर जाए। हरदम ये रही छकाए रही है, हरदम छकाए रही है चौकी। चौकी उकी हरदम सकाए रही है, किंचे हमार बर्तन ना धो पाए के धोए के खाई दी। बड़ी है मैं सही खाई है। अब हमसे कौनो काम करा ले है, बताओ कि कहे बिट्टू भाई हमारे का कह दिया है, ओका कह दिया। बोलो ना, जौन है आराम से काम कर लो। नहीं, जब जाए लगे कहूँ ना, जब अइहे बतावे, तब बताओ भी इनका। मात्र के जान लिया कि पाँच बर्तन रहा, कोनो इहो ना रहा, ज्यादा खा धोए लिए किंची भाई। एकदम उहे हैं। जलनी, जेका कहा थे कि जलन करे, उहे करत ही। अब हमसे कहिए बताओ, कौन काम कर। बड़ी सब बूढ़ा माई देख लियो, कितना जबरदस्त मेल बतलात है। का दूसरी मेल बतियात है, का बतियात है दूसरी मेल? देखियो, क्या बोलत है? हरदम ये सही काम करत है। अरे बैठी रहे, अब धोए दी। हाँ, धोए देती। कपड़ा छाट के तो धोए देती। अपन धोए, धोए लियो। सही बात है। धोए दी। और का? हमार धोए के रहे दिया। धोए लिया। भगवान हमें हाथ गोड़ दे है। ना है। लड़े थोड़ो लागे, हम तो कहें तो तू तो हमका बोले, तोहरे नौकर लाग है। तो वैसे तू लड़ाई लागो तो कहब ना। रहा दे हम। अरे जौन काम करे चाहे सऊदिया से करे चाहे बहनी हो, एक हमार भेजे, अस्पताल जाएगा, कम से कम हमार जेल लपेट हो जाए। चलो, अब काम लागे, हम कइ लिहन सब आपन। हाँ, काम लागे बताई। चलो, चलो, बताई। काम लागे तो फिर बताई तुम्हें, क्योंकि उकी हरदम गंधुआए रहत ही। हरदम छकाए रही है चौकी, हरदम छकाए रही है। थोड़ा अन्ना से बोलत जाए। पर, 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 पर। हम बैठे रहन, जैसे अपन धोत रहन, वैसे वो धोए दी। धोए दे के ना। और कहाँ तक का तान तूर लाई नहीं? हाँ? और का? ये तान तूरे चाहिए इनका? का तार तूरत है? का तार तूरत है, बता? आ? वो कहाँ से ऐसे तान तूरत है? तार तूरत है। यह कह दिया बस, अब जैसे गान पिछुआ भान, तैसे बुराई करब शुरू कर दे। का जानी कौन तार तूरत है? कौन तार तूरत है? कौनो ना तान तूरत है। हाँ, कौन तार से हम लड़े ना पाऊ। काहे ना लड़ पाऊ? ऐसे कहो। हाँ, का छिपाई मारे? वो कहाँ से हम लड़ी ना पाऊ तू से? तू का हम का कह दिया हम? का कहबू तू? एक कान के बर्तन हमारे धोए दे होती हो? तू कुछ कहबे ना करती हो। हम बैठी रहन, धोए ना पाई तो हम। तो हम तो ये तुरंत बोले लागे हूँ। तुरंत तू ये का कहू, का हमारा बर्तन धोए दे होती, तू का कहू, तोहार नौकर ना धोए तो कहे होते ना। नहीं, तू पहले का कहू, पहले कहू तोहार नौकर है। हाँ, जब तू कहे हो तो हम कहे ना। नहीं, बर्तन धोए तो कहे ना। तो यह जवाब हम उल्टा बोले ना, जब ये उल्टा बोले, हम वहीं बैठी रहे, जब हम धोए गए वही। तो दू ठो बर्तन कोई धोए दे तो नौकर नहीं लागत। जब हम वही कपड़ा धोए बैठे। बाहर से आवे मनई, पता ना केस मूड बा, केस ना, तू हमारा बर्तन धोए दे, तू तुरंत कहू तोहर नौकरानी लाग है। हाँ, तो और का, वही बैठन जैसे कपड़ा धोए, तैसे तू आयो। तो अब हम का कह दिहन? तू का तू तुरंत तोहर नौकरानी लाग है? गलती तो अब पहले जौन बात तू कह दी, वहाँ तो नौकर लागल। बस ये कोई नौकर नहीं लागल, कोई दू ठो बर्तन धोए दे, मने नौकर नहीं बन जात कोई तो। अब वह उतना बर्तनवा हम जौन बा धोए के, हम कपड़वा छाँटत रहे ना। पहले आन तो हम कपड़वा छाँटे लागे, जब हम छाँटे लागे, तले पे आए गई, लड़ाई लागी, तो हम उल्टा बोल दिया। ये बढ़िया उल्टा।